ये घर से हम ना होइ गए परेशान। हाँ, अब हम ये घर में ना रह सकते दादा, एक पल भी ना रह सकते ना। ई बुढ़िया भतार काटी के रोज, हाँ, रोज मछरी खाए मन कहत भतार काटी के, हाँ, रोज, रोज। अरे मोरी मैया हो, हम तो बनावत बनावत परेशान हो जाते दादा, बनावत बनावत। इहे तो मना कहत बाटे, इहे मछरिया ले जाए के सीधे बुढ़ंची का मुँह खड़े लिगाए दी, हाँ, पेटवा में जाए गुड़ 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 करे, हाँ। हाँ? पता नहीं बुढ़ंची का लल्लही बाटे दादा। अब कहा थी हमने के रे, तू नहीं बनाइबे तो हम नहीं बना पाएब का? कहा थी जैसे कि हम बनाई खाए ना यही हो, देखा बनाए खाए होती ना तो फिर इतना लल्लहीपन नहीं रहत जितना रहत है। राम जाने हम तो खाए खाए नहीं अतकौती, हम तो बनाए बनाए और खाए खाए अतकाए जाते दादा इतना कुल मछरी, हाँ। पता नहीं कौन दलिद्र लालची घर में हमार शादी होइ गवा दादा। हाँ, नरक बाटे नरक और कुछ नहीं है। अरे सोमवार मंगलो नहीं छोड़ दी ना कि छोड़ दी। अरे ये ना छोड़िए लालची मनई दलिद्र, ना जैसे कबो खाए ना पाए हैं कुछ, हाँ, मछली गोस। अरे मटकी, अबहीं तक उहे करत हऊ, अरे ये करा। अरे बूढ़ा, इतना कुल काहे लई आऊ, इतना तो कम रहा का, इतना और लई आऊ, का करे लेके आऊ बूढ़ा? काहे धरा को अतका जो का बनाओ, ये बनाओ, ठीक बाटे, हाँ। जाते कौनो और काम से, हाँ, जब तक आई तब तक कुल मछली बन जाए चाहिए, हाँ। फेंकबू तो तहार हथवा गोड़ा तोड़ के हथवा में रख दे, बता देती, हाँ। कहू को तो दिया कोशिश भी ना करू, ठीक बाटे, हाँ। ठीक बाटे बूढ़ा, बना दिया बा। हाँ, आई गई बुढ़ंची और लेके, हाँ, नहीं तो गुस्सा लागत है। राम जाने कहा दिया था, क्या गुस्सा लागत है कि का बताई, अबे इतना कम रहा कि का बूढ़ा और लेके चली आई। परेशान आ गई हमी बुढ़ंती से, हाँ, तंग आ गई। राम जाने इनका मंगलो नहीं छोड़ती ना, सोमवारो नहीं छोड़ती ना, कि ला आज मंगल है, सोमवार है, छोड़ दिया। लेकिन का बताई, कौने भुक्खड़ फैमिली में आ गए दादा, हमार शादी कर दिए हमार मम्मी पापा। हाँ, नहीं का गुस्सा लागत बाटे अब हमरे। आ चली और माटी कुल, इतना कुल लेके आ गई और देखा था भैया बाबू बहनी लोग, देखा था, इतना मछरी के खाते दादा, इतना मछरी के खाते? हमरे लोग बनावत बनावत थक जाते ना, वैसे बनावत बनावत मना भर जाता। और खाए बतिया छोड़ दे, हाँ, वैसे खाए नहीं मन कही। लागत में पिछले जमाना में बूढ़ा उड़ा ना पिचास रही, पिचास, हाँ, इंसान नहीं रही। अगर जो इंसान होती ना, तो ऐसे जानवर खानी नहीं करते, हाँ। का बताई, इतना कुल मछली बनात बनात हमार दिन ही बीत जाता। पता नहीं कौने घर में हमार शादी ब्याह होइ गया बाटे। मम्मी हमार, पापा हमार कौने घर में भेज दीन हमें। जौन मछरिया सिर्फ खातिन दादा, मछरिया सिर्फ खातिन। आज ललकी देख नहीं है, नहीं आई ना। और कौनो चीज ज्यादा लड़ाई झगड़ा रहत है, कूदत चली आवत, सूंघत चली आवत ना। आज नहीं कहीं ना बड़का जीजी अकेले कर दिया और करवाई दी, हाँ। वास्ते बहुत बड़के जीजी पूछत रही, हाँ, लेकिन अब ना पूछत है बड़के जीजी कैसा है, कौने हाल में है। अरे लोग मतलबी हो, मतलबी और कुछ नहीं है, ना, ना। ये हमार बड़की जीजी, बड़की जीजी हऊ का हुआ? हाँ ललका देखना बहिनी है ये, ई आ। अरे राम, बड़की जीजी मछली बनावत हो का? राम जाने भगवान जाने जीजी, कुछ भी कहा जीजी, लेकिन तोहरे हाथ के मछली, जीजी, लाजवाब एकदम जीजी, का बताई, लाजवाब एकदम जीजी। तबे कहा थे कि काहे हमें कौनो मीट मछली जैसा बनत बाटे कहो घर है, इतना मस्त खुशबू आवत रहा राम जाने जीजी, कहा थे, इतना मस्त खुशबू आवत बा कि जीजी, हमरे मुँह में पानी आइ गया जीजी, पानी आइ गया, हाँ। अब तन्ने तो और आया मछरी, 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 मछरी सुन के हमार दिमाग हो गया बा खराब, हाँ। एक तो बूढ़ा मछरी, मछरी करे है, एक तो तहरे दोनों जने मछरी, मछरी करे है। हाँ, तन्ने तो का पसंद बाटे मछरी हमरे, हाँ? का नीक लागत है तुम्हें? राम जाने हमें तो देखा ही नहीं मन कहा था। अब बनाए तो बतिया छोड़ दे, लेकिन का करी, मजबूरी बाटे, मजबूरी, हाँ। का बा हमारे बड़के जीजी, यस काहे कहत? अरे मछरी तो नीक चीज है जीजी, हाँ? ये दोनों भतार काटे लगता है, लोग का पता नहीं बाटे कुछ, हाँ, नहीं पता बाटे। अब बना बनावा खाए मिल जाए तो नीके लागी, हाँ। और जे बनावा से पीछा से, ओकर से पूछा कौन हलुआ तो मछली बनाए में, ऐसा नहीं हलुआ चीज है कि बन जाए, हाँ। खाए में तो कुल चीज नीक लागत है, हाँ, बनाओ, बनाओ तब पता चली कस होता है, हाँ, मछली बनावे में। अरे का भो हमार बड़की जीजी, काहे तनी तनी बात पे चिटके लागत है एकदम जीजी हो? चिटकी ना तो तहरे दोनों जन के बात पे हंसी का हंसी है? हाँ? अरे जीजी, हमरे लोग ना केतना नीक कई के मछरिया बनाए ना जीजी, हमरे लोग के हाथ में नाई नीक लागत है जीजी हो। और राम जाने तू जीजी चाहे केतना खराब मेर बनैबू जीजी, तोरे हाथ के जवाब नहीं रहत है जीजी, जवाब नहीं रहत है, हाँ? अरे देखना तो हमरे बड़की जीजी, हाँ, ये सुंदर है तो मछरिया नहीं सुंदर सुंदर बनाई है, स्वादिष्ट मछरी। आई गए दोनों जने हमें मस्का लगावे, फुसलावे हमें। अच्छा ठीक बाटे, आओ बैठा, हाँ। ला बड़की जीजी, हम मछरिया साफ कर दी। और ला बड़की जीजी, मछरिया के मसलवा पीस दी हम, हाँ। और छौकी के रे, छौकी के? अरे हमारे बड़के जीजी, छौकू तू, काहे के ना जीजी? तोहरे हाथों से स्वादिष्ट स्वादिष्ट लागत है बड़के जिज्जी, तोहार हाथा बस पर जाते जिज्जी एकदम, का बताई हम। अच्छा ठीक बाटे, जल्दी जल्दी कर ला, छौंक दी हम। ठीक बाटे जिज्जी, जात है पीसे। हेलो मोटकी। और मछली?